अरे दुलहिन, बनवारी के कुछ पता चला कि नाई? कब तक पहुँचत हन? अम्मा, अबे तक तो कुछ पता नाई बाटे। कहत रहन हम सुबेरवे ही पहुँच जाब एकदम भोरन में। इतना टाइम होई गवा, अबे तक आयन नाही, पता नाई कहाँ रहि गएन। घबरा जिन दुलहिन, आइ जइहें, आइ जइहें, घबरा जिन। इतना टाइम होई गया, अबे तक पहुँचेन नाई। कहत रहन तू सुबह सोए के ना उठा रहबा, तबही हम पहुँच जाबई। का करी अम्मा, बहुत टेंशन होत बाटे, इतने जून होई गवा, पता ही नाई चलत बा कुछ, कहाँ हन। अरे दुलहिन, काहे घबरात बाटू? आइ जइहीं। गाड़ी घोड़ा का हाल जनबे करत हू, कौन टाइम पे रहत है गाड़ी घोड़ा। नाही अम्मा नाही, पता नाही काहे हमार जीव बहुत घबरात बाटे, हमें कुछ ठीक नाही लागत बाटे। इतनी जून होई गए, आयन नाही अबे तक, कहाँ रहि गएन, कहाँ नाही। अरे दुलहिन, घबरात काहे बाटू? फोन लगाइ ला, लगाइ के फोन पूछि ला, कहाँ पहुँचा हन, कहाँ नाही। हाँ अम्मा, सही कहत हू, हम फोनवा ही लगाइ के पूछ लेत ही। दुलहिन, फोनवा लाग। अम्मा, फोनवा जात त बाटे, लेकिन उठावत नाई हन। कहाँ हन हमारन? हे अम्मा, हमार जीव बहुत घबरात बाटे। एस त कभऊ नाई करत रहन, फोन हम करी त एक्के दाईं में उठाइ लेत रहन। कहाँ रहि गएन, कुछ पता ही नाई चलत बा। बड़की जीजी, गोड़ धरत ही। अरे ललका दखिनहा, तू दुनो जनी? अरे खुश रहा, खुश रहा, दूधो नहा पूतो फला। जोड़ा सलामत रहे, सुहाग बनाए रहे भगवान मालिक। का बात है जिज्जी, बहुत परेशान लागत बाटू। बड़े जने आवत रहन ना, कहाँ तक पहुँचेन? अरे बहिनी, उन्हीं के लइके तो परेशान बाटी, अबे तक पहुँचेन नाई। कहत रहन हम सुबेरवई पहुँची जाबे, अबे तक नाई आयन। अरे ललका दखिनहा, भले किहू चली जाओ बहिनी, तोहईं सभी समझावा इनका, समझावा। सबेरन से परेशान भई अहिन, न कुछ खात अहिन, न पियत अहिन, बस हियाँ से हुआँ टहरत अहिन, परेशान भई अहिन, कहाँ पहुँचन, कहाँ नाई। तोहईं दुनो जनी समझावा। अरे हियाँ थोड़ो रहत हन, बम्बई रहत हन, बम्बई केतना दूर है, जनतई हत गऊ तू सभी। अब हुआँ से आवे में टाइम तो लगबई करे। हाँ हमार जिज्जी, तू काहे परेशान होत बाटू? बड़े जने आइ जइहीं। अरे बड़े जने। आइ गेन, आइ गेन बनवारी, आइ गेन। तू आइ गया, हम कब्बे से तोहका जोहत रहे, तू आइ गया। लेकिन ई मेहरारू के हो? और तू शेरवानी काहे पहिरे है? ई मेहरारू लहंगा काहे पहिरे बा? हम शेरवानी यह बिना पहिरे हई, काहे से कि हमार बियाह होइ गवा बाटे। एन हमार मेहरारू हइन और हमका यही बिना लेट भवा है आवे में। हम इनसे बियाह करे गवा रहे। हे माँ, माता जी। अरे, अरे बड़की जिज्जी, उठा, उठा, का होइ गे तोहई? का होइ गे हमार जिज्जी? उठा जल्दी से, तू काहे बेहोश होइ गयो? अरे ललकी दखिनहिया, उठाओ, उठाओ हाली हमरे दुलहिनिया के। ए जिज्जी, जिज्जी, उठा, उठा जिज्जी। ए जिज्जी, का होइ गे तोहके? उठा, उठा जल्दी। ए दुलहिन, दुलहिन, उठा बिटिया, उठा जल्दी। का होइ गे बिटिया तोहे? जिज्जी, जिज्जी, ए मोटकी जिज्जी, उठा, उठा जल्दी त। का होइ गे तोहे जिज्जी? ए दखिनहिया, जा पानी लियो, पानी लियो, छिट्टा डालो मुँहे पे, के जान उठे तब। हमें लागत बेहोश होइ गई बा, उ शॉक में चली गई बा। ए दहिजरू के पूत, अगर हमरे दुलहिनी कुछ भवा ना, तो हम तोहका छोड़ब ना। ए हमार जिज्जी, उठा, उठा हमार जिज्जी। जिज्जी, तू ठीक बाटू ना? ए दुलहिन, दुलहिन बिटिया, ठीक बाटू? का होइ बिटिया तोहे? हाँ जिज्जी, का होइ गे रहा? तू अचानक से बेहोश कैसे होइ गयो? अरे हमरी दखिनहा, अब हम काऊ करब मोरी दखिनहा। अब हम केका मुँह ना देखाउब। ए दुलहिन, दुलहिन, मत रो, मत रो। ए हमार जिज्जी, बहुत विपत परी बा तोहरे ऊपर, हम तोहार दुख समझ सकित है। मत रोवा जिज्जी, मत रोवा। ए हमार जिज्जी, मत रोवा, मत रोवा जिज्जी। बड़े जने के ऐसे नाहीं करे चाहत रहा। बड़े जने, तू बहुत गलत काम किहे है हमरे जिज्जी के साथे। अरे मोरी अम्मा, अब हम कैसे विश्वासवा ई करब? तोहरा बेटउआ त नकिया कटाएस, हमके ई धोखवा त दिहस मोरी अम्मा। जिन रोवा, जिन रोवा बिटिया, जिन रोवा। ए दहिजरू क पूत के ना हम बताउब अच्छे से, तू जिन रोवा दुलहिन, जिन रोवा। कैसे के नाही हम रोई मोरी अम्मा। ए मम्मी, ई सब काहे के रोवत हन? कुछ नहीं बेटा, कुछ नहीं, ई सब ऐसे ही, हम सब आई है ना तो देख के थोड़ा शॉक में होई गवा हन, यही से। तू टेंशन जिन ला बेटवा, टेंशन जिन ला। बनवारी जी, देखी ना बाबू का कहत हो, ये सब रोवत हन त हमार बाबू यही से डेरात हो कि काहे रोवत हन, काहे रोवत हन। हमका सभी के अंदर बैठाए दा, ओकरे बाद आपन ई कार्यक्रम तू शुरू करा। ई अब चले, हमेशा जिंदगी भर चले। हाँ, हाँ, चला, चला, तोहें एक अंदर कमरवा में बैठाए दे, ओकरे बाद हम आवत ही बहरे, तब इनसे सबसे बतियाब। इहे जौन सामान वाला कमरवा बाटे ना, इही में चली जा। ए दहिजरू के नाती, तोहार हिम्मत कैसे भई हियाँ आवे के, हाँ? कैसे भई तोर हिम्मत हमरे हियाँ आवे के, वो दूसर मेहरारू लियाई के? केथा बिना आए तई? दहिजरू के पूत, इहे दिन देखे बिना तोहे हम पैदा केहे रहे? तोहार बियाह केथा बिना कराए रहे हम? इतनी सुंदर मेहरारू तोहार, आपन मेहरारू छोड़ के दूसरे मेहरारू से बियाह कइ के तू चला आए हा? खबरदार, अगर हमरे घरे में एक्को कदम बढ़ाया त, जैसे आए है वैसे लौट जा। आ हमरे घरे में कदम रखे के जरूरत नाई बाटे। अरे अम्मा, बतिया तो सुना पहिले। पहिले इनकी तरफ देखा, कितनी सुंदर बाटिन इन। और ये मोटकी के देखा, मोटकी भैंस करिया के अहइ। ए देखा, कितनी गोर के हिन, लंबी छम्मी, कितनी सुंदर के। बनवारी जी, खाली यही कुल वजह से तू हमें छोड़ दिहा और इनसे बियाह कइ लिहा है? आज इतना इतना साल होइ गवा, हम तू एक ही साथे रहत रहे। आज तू परदेस का गया, चार दिन बम्बई का रहि लिहा, तू हमका भुलाई जाबा? ऐसे केहू से भी बियाह कइ लेबा तू? अरे मोटका, तू समझत नाई हू। हम नाई समझते तो हमका समझावा ना, काहे किहा हमरे साथे ऐसे, काहे किहा, बतावा? उ हम का बताई, ई एक ही अबला नारी अहइ। इनकर आदमी बहुत दारू पियत रहा, दिन रात इनका मारे पीटे, इनके लड़िका के खाना पीना न देइ। ए दुनू जने बहुत परेशान रहेन। इनकर आदमी एक दिन इतना ज्यादा दारू पी लेहेस कि ट्रेन के नीचे आइके कट के मरि गवा। जब इनका पता चला त इनहू जात रहेन आपन जान देइ। बतावा, एक नान के लड़िका का हाल होत। बस हम तरस खाई के इनसे बियाह कइ लेहे और कुछ नाई, ऐसन कौनो बात नाई है मोटकी। अगर तोहे तरसे खाए के रहा, त और भी रिश्ता है, भाई बहिनी के रिश्ता बाटे, यारी दोस्ती के रिश्ता बाटे, लेकिन तू हमरे साथे धोखा किहा है, इनसे बियाह काहे किहा है? अरे मोटका, हमें माफ कइ दा, लेकिन अब ये यहीं रही हमरे सबे के साथे। हम इनका अकेल नाई छोड़ सकित, इनकर नान के गदेला है। अगर तई नाई छोड़ सकते, तो तहूँ जा यहाँ से, यहाँ से जा, आए जिन दोबारा हमरे घरे। बनवारी जी, आप हमरे साथे बहुत गलत किहे हैं। ई धोखा हम जिंदगी भर न भूलब। मोटी दीदी, एक बार मेरी बात तो सुनिए। का कहे हमका? हमका का कहे थे मोटी दीदी? हम मोट ही? हाँ, हम मोट ही। अरे, अरे, आप काहे गुस्सात हइन? बुरा मत माने, हम आपके मोटा नाई कहत ही, हम बस ऐसे ही। देखा, हमार सभे के मजबूरी समझा, हमें हियाँ रहे दा, हम तोहे सभे के कौनो नुकसान न पहुँचाउब। बस इहे एक ही कारण रहा जौन बनवारी जी हमसे बियाह केहेन हा, हमरे बेटवा के आपन नाम दे के, बस और कुछ नाई। हमका बस यहाँ घरे में रहाई दा, हम एक कोने में चुपचाप पड़ी रहब, हम कभो कौनो शिकायत न करब। कभो सौतन एक घरे में रही हैं चैन से, बतावा?